अरे, ई वाली रस्तवा अगवा जाए के थोड़ा रून्हे उन्हे आगे जाए के जगह ना है का? अच्छा, एक बात बताओ हमका तू। का? तू ड्रोन वाले चोर है ना? अरे, हमरे गाँव में आइके बाटे, हैं? अरे, हम कहाँ भागा बाटे, हैं? बेवकूफ हमका बनावत है, हैं? ए, पहले पैसा ए, ज्यादा बोले ना, बता दे। जौने गाँव में ओलियाए लागी, तू हट ले है। आ जावा करे बस, जान ले, हम आगे बोली सुनत रहा, कहाँ हम बोलावत ही। चला, ठीक है। आवा। आप सभी के गांव में आ गया इनामी कूपन वाला। 100 रुपए का इनाम खुलवाएं, एक यूरिया बोरी फ्री पाएं। जी हाँ, छोटा से लेके बड़ा सामान। आप सभी के लिए बम्पर ऑफर, 100 रुपए का इनाम खुलाएं, एक महिंद्रा थार पाएं। ए भौजी। का बा भैया? अरे इनाम खोलाला, 100 रुपये के इनाम खोलावा, एक सोने का हार पावा। हमका इनाम ना खोलावे के बा, जा चुप मार के चला जा, ठीक बा? अरे खोलाला, इस तरह ऑफर बार बार ना मिले। 100 रुपये में सोने का हार, सोचा अगर खुल गया नसीब तो तेज हो, जान ला चकाचक एकदम। 100 रुपये में तू सोने का हार हमका दे आए बाटा, हैं? हाँ, वो बगलिया पड़ोस में रोना खुले रहा न चांदी के, लेकिन निकला उनके पास सोना ना निकला है। वैसे कहा थे भौजी। का? हे, ई वाली रस्तवा अगवा जाए के थोड़ा रून्हे उन्हे आगे जाए के जगह ना है का? अच्छा, एक बात बताओ हमका तू। का? तू ड्रोन वाले चोर है ना? अरे, हमरे गाँव में आइके बाटे, हैं? अरे, हम कहाँ भागा बाटे, हैं? का है भाई? का बा? अरे, इनाम उनाम खोलवाए ले यार। ना भैया, हमका इनाम ना खुलवा के, समझे कि ना? ऐसे ढेर जने आवत हैं, लूट के चला जाते हैं। अरे ना भाई, हमसे लूटे वाले ना भाई। भाई साहब, इनाम में जानता है का का है? हाँ। इनाम में जान ल्या, एक दुई चक्का, हाँ। एक एलईडी टीवी और ओकरे बाद है कूलर और एक यूरिया बोरी फ्री, ओकरे बाद रूम स्प्रे फ्री और एक शैम्पू। ना भैया, एक काम करा, हमका ई सब ना चाहिए, जानता है, लोकल कंपनी है, सब टिकाऊ ना रहते हैं। अरे यार भैया, लोकल ना बा, ई गाड़ी अपाची है, देखत है? अरे, उ तो देखत ही है। हाँ, ओकरे बाद जौन ई कूलर और उ है, एलईडी सब एलजी कंपनी के है। अरे, पलक लगा, उतना धुआं दे देते यार, हमका ना चाहिए। अरे यार भाई, कैसे धुआं दे दे यार, तोरे गाँव में बहुत जने खोलवाइन हो। अरे, बहुत जने खोलवाइन भाई, हमका सबसे थोड़ी मतलब है, लूट के चला जा तू। कहो भैया, तू हियाँ बाटा यार, तोका हेरत हेरत हम परेशान होइए। का भा भाई? अरे यार भैया, चला चलता हमरे गौना में, बहुत मनई इनाम खोलवावे बिना लखता। जौन हमार एलसीडिया खुली है यार। हाँ, हाँ। सब देखे नहीं यार, चले वाले में बहुत बढ़िया है, कहीं जा बोला के लावे, उनसे हमहू खोलाऊ। ये जान ले पूरा दुआर हमार भर गया है। हाँ। हाँ, इनाम खोलावे वाले सब तैयार है, चला जल्दी। बहुत ज्यादा कूपन ना है ना, चलता ही फिर चला। अरे रुका, कई ठिया भैया, ई बतावा। अरे अब जौन बचा हो, 8-10 ठी त होबई करे। कितने खोला था? 100 रुपये के भैया। 100 के एक खी? 100 के एक खी भाई साहब। कतो न जा, रुका, हम आवत है। हाँ, लइके आवा। अब देखा भाई, तोहरे खिया बाद में चला चलब। अरे यार भाई, का बताई यार, जान ले दुआर हमारे गोड़ी रही है सब न मिलके। तो हम कहा था यार, अगर सबके मान ला खुलिन जाए हर सामानवा यार, तो लाए के देउ तो पड़े। अब कुछ सामान है जौन गाड़ी परा बाटे। कई ठिया देखा भैया? का? अरे कूपनवा। अरे कूपनवा का यार? तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। आठ ही बचा है यार। आठ ही भैया, सब खोल दे। एक एक ही खुले भैया, एक एक खौरे के पैसा ले। अरे ठीक है, तू खोल दे, जानता है, हमका बहुत जरूरी है, यूरिया है यार। अच्छा, अच्छा, लेकिन भाई देखा, एक ही शर्त है, इनाम तो खोलब, हाँ। लेकिन हमरे शर्त का पढ़ ला, ओकरे बाद जौन आटे पर साइन करे के पड़े, जानता है कि नाहीं? मंजूर हो तो। ए बिना भाई, अगर इनाम खुल जात ना तो आदमी पैसा ना देते भाई, कौनो जरूरी ना ना बड़ा इनाम खुल जाए, हैं? अब सब खोलावत, आज बड़ो इनाम खुल सकत दू चार ठवर, लेकिन छोटवारो खुल सकत है। हमका यार यूरिया बहुत जरूरी है, का यूरिया नाहीं खुलत है ना, अपाचिये मिल जाए, उहे कूलर, एलईडी सब जाए, जौन मिल जाए तब उहे सब। हाँ, हाँ, तो ई साइन कर दें बस आप। कहो भैया, गुंजाइश ना है ना कोनो? अरे यार, रुकते हैं यार, तो कहाँ, गुंजाइश कहाँ करे भाई, बतावा। यही कह दी? हाँ, हाँ। बस, अब लावा, 100 रुपया लावा और एक कूपन अपने आप चुन, नहीं मस्त चुनत हो, चुन ले। ये कूपन, ये तो आठों हम आया ना अब। अच्छा, हाँ, लेकिन ले, एक ही पहले चेक करा जाए। हमार तो भैया वह रूम स्प्रे निकला बा। पकड़ा एका, 100 रुपया लावा। आपका रूम स्प्रे दिखा देता ही, एकदम ब्रांडेड कंपनी के। तनी भैया पकड़े रहता ही है तो। कहो। हाँ। हमरे यह रूम ना, सरियो मार सकी थी। अरे चाहे जहाँ मारा यार, सरिया के मारा, भैंसी के मारा, चाहे जहाँ मारा, देखा एक नंबर का गुलाब फ्लेवर। चला ठीक है, और खोला। हाँ, 100 रुपया इधर लावा, ले। एमा भैया कुछ ना निकला। को भैया, ऐसे हो जाए, कुछ ना निकले, का हुए? भैया, पैसा डाल। भाई, अब यार देखा, इनाम खोलता यार, अब सब में कहत रहे, कोनो जरूरी ना ना सब में निकरिन जाए। तो यार, इस तरह झूर झार चला जाब हम। अरे, कैसे झूर झार चला बस, सोचा अगर तोहार अपाची निकल गई, 100 रुपये में अपाची कहाँ मिले? हैं? हाँ, सही कहता है। ला, 100 रुपया है मुल्लावा। एमा तो भैया शैम्पू निकला बा। शैम्पू? हाँ भाई, ला। अरे देखा, एकदम वीआईपी कंपनी यार। ये खरीद कितने की है? कौन? ये। शैम्पुआ? हाँ। अरे अब खरीद से का मतलब, 50 रुपये क्या? अरे यार, 100 रुपये की इनाम खोला था, 50 रुपये की शैम्पू। यो धरा हो मोर। ला, 100 और लावा। एक काम करा, सब लावा इकट्ठे खोल दी, जौन होए नसीब में खुल जा, घचर घचर। ले, फटाफट खोला, स्क्रैच करा। एवं भैया खाली गा है। यूरिया, यूरिया बोरी। हाँ, ले यूरिया के बोरी खुल गए हो इनके। अच्छा, ओकर लेहरा यूरिया के बोरी वाला और देख ली सब। किस्मत हमार तेज रहा। एमा भैया एयरफोन है, जौन की भाई गाड़ी पे बाटे, मंगाई के देब, ठीक है? इहू रखे रहा। कहो, गाड़िया कहाँ बा? अरे रोडवा पा भाई साहब, तोरे खिया देखा चकरोट कितना गड़बड़ है, आए न पाओ तो फंस जात भाई साहब। सही कहा था। और भैया अगर ज्यादा दिक्कत हो, दो चार कूपन ले ली, बचा ली, तोरे न खिया चला। अरे ना, पूरा खोला, पूरा खोला का, फिर आई गया है ना। भैया एमा कीबोर्ड निकला बा, ले। अहमद भैया खाली है यार। कहो आठ कूपन यार खुलाए दे, न तो अपाची गाड़ी निकला, न तो एलईडी। अरे तो यार भैया एलईडी इनके निकल गया है, अब अपाची गाड़ी जो रही वो पिछले गांव निकल गया है। तो यार इसी पहले ना बताया तू। अरे तो यार हमका देखा, हम बतावे के हमार काम आटे, डायरी में जितना बाटे सब बता दी नहीं। अब मान ला कंपनी वाले ही डबल तिबल दे दे होतन तो मंगाए के दे भाई, और का। अरे तो यार, तहा मेन चीज ये निकरी बा। हाँ, रुका रहा। एक यूरिया बोरी ला भैया, एकदम फ्रेश है, न कतौ कटी है, न फटी है। कहो, ये निकला रहा? अरे यार, देखा, हमर लिखे का होई, रहूं लावा। एकरे साथ ही यूरिया ना आया है? अरे यार, यूरिया कहाँ हमर लिखी है यार, देखा, एक यूरिया के बोरी फ्री। ई ना आए कि एक बोरी यूरिया फ्री, एक यूरिया के बोरी फ्री। तो यूरिया बेवकूफ हमका बनावत है, हाँ? पहले पैसा दे। ए, ज्यादा बोले ना, बता दे। हाँ, पहले मैं पैसे दे, पैसे दे सब। पहले मैं साइन कर दीना है ना, पता है मैं का लिखा बाटे, पढ़ के सुना देता ही। अगर कस्टमर इनाम खुलाते, मतलब खुलावत हाँ, तो उनका अगर इनाम मा खाली जाता है कूपन, हाँ। तब वो संतोष करे के पड़े। और ओकरे बाद इनाम मा जितना चीज लिखा गा बाटे, उ चीज कस्टमर का मिले के चाही, तो आपका मिला। हाँ? अगर ओपा कौनो हस्तक्षेप करता है या ना मानता है, तो पुलिस प्रशासन द्वारा उनका थाने में बंद कीन जाए। समझा? अब हमका तो तू मार दे, कहा फोन कर दी। ना भैया, गलती हुई है। लाई जा, यूरिया बोरी रखा, और ओकरे बाद जौन आटे ही यहाँ पे कीबोर्ड वोर्ड चलावा आराम से। जेबिया में तो रहा ना, का होई गवा? अरे, 800 रुपये जेबिया उतना फाट गया। हे लौंडे। का बाबू? करे हैं जेबिया में 800 रुपये रही, का होई गई? हमका का पता? तोका ना पता त का घर में और केहू उनका पता होए? अरे, के जान मूस ऊस लेके चला गया होए। मूस लेके होत, जेबिया फाट न होत, काटे न होता है। सही से बताओ। हमारे लिए रे बाबू इनाम खुलाए। इनाम खुलावत नहीं, हाथी घोड़ा, हाथी घोड़ा निकलो अबू इनाम में, आए? साले नहीं को का यूरिया भी ना रखे रहे हम। अरे बाबू, इनामवा में हमका यूरिया की बोरी मिला है। यूरिया की बोरी? हाँ। चला, कम से कम बेटवा, जिंदगी में अपने एक अच्छा काम तो किया है। जा लाओ, कल चला छीटी जाए। चला, कम से कम हमका जाए के ना भला आवे। ले बाबू। ई का बा रे? एक यूरिया के बोरी तो। नाती, यूरिया के बोरी, हमार खदिया कहाँ बा? अरे, तो इनामो में इहे मिले रहे। इनाम खोलाबू तो इनाम। ये खोला बाटू, बोरिया खाली। अरे बाबू, मैं अपाची एलईडी रहा, हम कही उहे के जान निकल जाए, उ ना निकलत। अपाची चढ़िया, अपाची। तो सिर्फ कमाई न चढ़बू तू, जुआ खेल के चढ़बू तू, इनाम खोलवाए के। अरे 125 रुपये रहा, हम कहे अपाची निकल जाए तो फिर आराम से घूमा टहरा जाए। आराम से घूमा टहरा, लिफ्ट दिहू 800 रुपये, लिफ्ट दिहू। अब हम केना खदिया लाई? उधार ले लेना का तो। साले उधार तू जा लेके आओ हेर के, ना तो तोका में काटब हम। मूड खराब के है। हम तो कही जानतो कौनो नीक काम आज हमारे बेटवा कहे बाटे। साले नालायक, नालायक रहा, नालायक रहबे तू जिंदगी भर। ससुर गवाह दी हो जौन रही। दादा रे दादा। कहो। कहो, आज तो कमाई खूबे भय होए गुरु। अरे कमाई तो खूब होइन गया है, लेकिन गौना में यार उहे साला चोर के अफवाह उड़ गई बाटे। अब यार शुरुए शुरू में गाँव में हिलते ही रहे ना, हाँ। तब एक मेहरारू देहिस दुई तसला। भाग के गए, उ तो तिसरका ओकरे लगा जाए के जौन आटे लहाए दीन है। भाई साहब देखा, 800 ओकरे लगे कमाई भय रहिस है। और 8, 6, 14, 1400 रुपया कमाई भय है। 1400? और कितना? पागल है का यार, बता बता, कुल बिकाते रहन है। अरे यार, बिकाते रहन तो जौन 500 लाई ना लिहिस एक मिला, जबरदस्ती मार पीट के ओका बतावत रहे, तबो कहिस कि जा तू लिखाए दे एफआईआर। एमा भाई 700 तोहार बनी, 700 हमाए। ठीक है, अब एहमा से 100 रुपया क बोरी तू खरीदबे, 100 रुपया क बोरी हम, मतलब 10 बोरी तू खरीद ला, 10 बोरी हम यूरिया के, और टोटल चल के बनावा पर्ची सब यूरिया वाली। 200 रुपया क बोरी भय। हाँ। और अगर बिकाई के पूरा तो कितना बिकाए? 2000। हाँ बे, बहुत सही दिमाग लगा यार। 1800 रुपया बचे। लाओ, चला। पैसा ला तुरंत। अरे, आप पैसवा तू लइ ला भा, हम आपन रख ली नहीं। कहो, एडवांस में काम होता है। एडवांस में काम ना होए, बताओ ता। वहाँ टाइम पे पहुँचा ना होता, तू भागत जात रहन, छटकिन गया होता। अब ऐसे न घुमाए फिराए के, जौने गाँव में ओलियाए लागी, तू हट ले हा। आ जावा करे, बस जान ले, हम आगे बोली सुनत रहा, कहाँ हम बोलावत ही। चला, ठीक है। आवा।